जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। जौन हमारे देखे वाले दर्शक हैं भैया, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आज सुल्तानपुर जनपद के प्रमुख अवधी समाचार और आसपास के इलाकन से कई महत्वपूर्ण खबर सामने आए बा। कतौ पुलिस के कार्रवाई तेज भय बा, तो कतौ न्यायालय से जांच के आदेश जारी भवा, तो कतौ गोमती नदी मा मामला जौन भा रहा है, उ मिला है। और फायरिंग कांड मा घायल युवक के इलाज के दौरान मामला आगे बढ़ गया है, जौन पुलिस कार्रवाई करत गया। अब सुना सबसे पहले प्रमुख समाचार संक्षेप मा, फिर विस्तार से करबे। तो पहले संक्षेप मा प्रमुख खबर, पीडब्ल्यूडी गेस्ट हाउस कर्मचारी से मारपीट मामला में पुलिस तीन आरोपियन के गिरफ्तार करके घटना में इस्तेमाल भय स्कॉर्पियो और स्विफ्ट डिजायर बरामद कर ली। इसके बाद कुड़वार थाना क्षेत्र के तिवारी मटिया गांव में गोमती नदी के पास एक मामला जो मिला रहा है, पुलिस ओपे एक्टिव है और आगे के कार्यवाही शुरुआत भय बा, पहचान खातिर जुट गया है मामला सब। अमेठी जिला पंचायत अध्यक्ष के बेटवा के खिलाफ दायर प्रार्थना पत्र पर सीजेएम कोर्ट क्षेत्राधिकारी नगर से प्रारंभिक जांच रिपोर्ट मांग लीन गया है। गोसाईगंज थाना क्षेत्र के जौन जासापारा के पास एक कारी बहार गांव है, ओमे जौन घायल आजाद वाला मामला रहा है, लखनऊ ट्रामा सेंटर में इलाज के दौरान मौत होइ गए। पुलिस आरोपियन के तलाश तेज कर दे बा, तीन जने पकड़ा गया है। पूरी खबर अबे विस्तार से बताउब। एकरी बाद यही वाले मामला में फायरिंग कांड के बाद गांव में काफी स्थिति खराब रही, व्यवस्था बनावे ताई शांति व्यवस्था खातिर पुलिस बल तैनात बा और सब कुछ एकदम बेहतर है। अब खबर विस्तार से करे के है भैया। पहला खबर है सुल्तानपुर शहर के पीडब्ल्यूडी गेस्ट हाउस कर्मचारी से मारपीट मामले में कोतवाली नगर पुलिस क बड़ी कार्रवाई करत तीन आरोपी अमन निषाद, दिलशाद अहमद और आलोक यादव को गिरफ्तार कर ले गया। पुलिस घटना में इस्तेमाल भय एक काली स्कॉर्पियो और स्विफ्ट डिजायर बरामद कर ले बा। पुलिस कहा दिया है कि मामले में आगे के विधिक कार्रवाई जारी बा। दूसरी तरफ कुड़वार थाना क्षेत्र के तिवारी मठिया गांव के पास जौन गोमती नदी के पास मामला रहा है, ओमे पुलिस एक्टिव है। एक्टिव होई के सारा जौन कुछ मामला रहा ओका भेज पोस्टमार्टम के धाई। शुरुआत जानकारी में जौन मामला है बा, नहात के समय शायद पैर फिसला है, ऐसा आशंका जाहिर कीन के बा, लेकिन असली कारण जौन पोस्टमार्टम रिपोर्ट आए और जांच के बाद पूरा साफ हो पाए। अमेठी जिला पंचायत अध्यक्ष के पुत्र विशाल अग्रही समेत सात लोगन खिलाफ दायर प्रार्थना पत्र पर सुल्तानपुर के सीजेएम अदालत क्षेत्राधिकारी नगर के प्रारंभिक जांच करे का आदेश दे दिया है। ये कोर्ट का खबर है भैया। शिकायतकर्ता घनश्याम सोनी जान से मारे के जौन प्रयास समेत कई गंभीर आरोप लगाए रहे हैं, निष्पक्ष जांच के मांग उठाए रहे हैं। मामला अभी न्यायालय में विचाराधीन बा और अदालत अंतिम फैसला करे तथ्य तब साफ हो पाए। चौथी खबर गोसाईगंज थाना क्षेत्र के जौन तुरौली जासापारा के मामला रहा है, ओके आप देखबे भय है, आजाद वर्मा के मामला रहा है, इलाज के दौरान भय बा घटना में उनका तीन गोली लगी है पीड़ित। एकरी बाद भैया जौन तीन चार जने ओमे गिरफ्तार भा हैं, पुलिस मुकदमा दर्ज के आगे आरोपी की तलाश तेज के देबा जौन और हैं। एकरी बाद फायरिंग से जौन कुछ मामला गांव में दहशत फैली रही, जौन कुछ रहा है, पुलिस बल तैनात कर दीन गए। पुलिस लगातार दबिश देत बा और दोषियन के खिलाफ जल्द कार्रवाई करे के प्रयास जारी बा। जांच पूरी होए के बाद आगे की कार्रवाई शुरुआत हो जाए। तो जो सुल्तानपुर को टॉप खबर आप अवधी समाचार के माध्यम से सुनत रहे हैं, हम आपको बतावत रहे, हर खबर पर हमार नजर बनी बा। जैसे जैसे नई जानकारी आई, हम सबसे पहले आप तक पहुंचाउब। यह टाइम पे आप देखत हैं अवधी तक पे, हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। एकरी बाद हम आपको लेके चल दी पूरा अयोध्या मंडल के टॉप खबर लेके। अयोध्या मंडल में जितना जनपद है, मंडल के पांचों जिला अयोध्या, सुल्तानपुर, जौनपुर, अमेठी, प्रतापगढ़ लेके कई खबर आए ही, बड़ी बड़ी खबर आया है, जौन संझा तक का मिली बा, वह सब लेके मैटर आए ही। तो सबसे चर्चित और प्रमुख समाचार सबसे पहले अवधी तक समाचार पे। तो पहले संक्षेप में, फिर एक बार विस्तार करते हैं। राम मंदिर चढ़ावा गबन प्रकरण में मुख्य आरोपी टिन्नू यादव और अविनाश शुक्ला का 4 दिन से पुलिस रिमांड मंजूर भय बा। एक बार फिर से सुन लिए आप सब कि राम मंदिर चढ़ावा गबन प्रकरण में मुख्य आरोपी टिन्नू यादव और अविनाश शुक्ला के 4 दिन के पुलिस रिमांड मंजूर भय बा। अयोध्या धाम में आज प्रभु श्री राम लला का श्वेत पीत वस्त्रन में दिव्य श्रृंगार भा, जौने से दर्शन करे वाले श्रद्धालु बड़ा खुश भए। जौनपुर में डिजिटल अटेंडेंस के विरोध में शिक्षक काली पट्टी बांध के स्कूल पहुंचे। प्रतापगढ़ में जमीन विवाद पर राजस्व और पुलिस टीम के संयुक्त कार्रवाई तेज भय। अमेठी में शिक्षा मित्र मानदेय बढ़ावे के मांग लइके प्रदर्शन किहे हैं। किसान नहर में पानी न आवे से परेशान है। लेकिन एमे थोड़ के हम जोड़ दी कि सुल्तानपुर जनपद में खंड 16 के सब के नहर में पानी आ चुका है। लगभग 2 दिन, 3 दिन से नहर चालू है, किसान पानी लगावे जुट गया है। अम्बेडकर नगर में सड़क हादसा के बाद भारी वाहन के खिलाफ सघन अभियान चलावा जात बा। मौसम विभाग अगले 12 से 24 घंटा में तेज गरज चमक संग भारी बरखा के चेतावनी दे रहे हैं, तो किसान और जौन ग्रामीण है, सब जान ले भैया। एक बाद हम खबर विस्तार से करते ही और एक चर्चित खबर अयोध्या से आए बा। सबसे बड़ी खबर, राम मंदिर चढ़ावा और आभूषण गबन प्रकरण में बड़ा मोड़ आ गया है। मुख्य आरोपी टिन्नू यादव और अविनाश शुक्ला का अदालत 4 दिन के पुलिस रिमांड में भेज दे बा। अब पुलिस और एसआईटी चोरी भय कैश और आभूषण के बरामदगी खातिर गहन पूछताछ करे। आज दूसरी ओर आज जौन बा अयोध्या धाम में प्रभु श्री राम लला सरकार का श्वेत और पीत रंग के दिव्य वस्त्र पहनावा गा। रक्त जड़ित मुकुट और सुगंधित फूलन से रामलला के एकदम सजावा गा। दर्शन खातिर श्रद्धालु को भारी भीड़ जुटी रही। एकरी बाद जौनपुर जनपद के आई जाए खबर। जौनपुर में आज से लागू डिजिटल फेस रिकॉग्निशन अटेंडेंस का शिक्षकन भारी विरोध किहे हैं। हजारन शिक्षक काली पट्टी बांध के स्कूल पहुंचे और इंटरनेट बिजली समस्या दूर होए तब व्यवस्था लागू करे के मांग उठाए हैं। एकरी बाद भैया इधर मड़ियाहू जौनपुर मार्ग पे तेज रफ्तार कार सड़क किनारे गड्ढा में पलट गए, जेमे चार लोग गंभीर से घायल होइ गए। स्थानीय लोगन के मदद से सबका अस्पताल भेजवावा गा। अब प्रतापगढ़ जनपद से आई जाए। प्रतापगढ़ जनपद में थाना समाधान दिवस के बाद प्रशासन एक्शन में नजर आए बा। राजस्व और पुलिस का संयुक्त टीम कई विवादित जमीन पर पहुंच के पैमाइश कई के जौन अवैध कब्जा रहा, ओकर रुकवाइस। चंडिका माता धाम में श्रद्धालुन को सुविधा खातिर पेयजल, बैरिकेडिंग और सुरक्षा व्यवस्था मजबूत करे खातिर नई प्रशासनिक कमेटी गठित कर दीन गया है। अब अमेठी जनपद में आई जाए भैया। अमेठी में शिक्षा मित्रन के संगठन मानदेय बढ़ावे और समान काम के समान वेतन के मांग लेके कलेक्ट्रेट में प्रदर्शन किहे। मुख्यमंत्री के नाम ज्ञापन सौंप के अस्थायी नियमावली बनावे के मांग दोहराए है। यानी किसान धान के रोपाई तेज कइ देहे हैं, लेकिन नहर में पानी ना आ पहुंचे से निजी नलकूप के सहारा लेके मजबूर हैं। अम्बेडकर नगर आई जा भैया जनपद के, तो हलिया सड़क हादसा के बाद परिवहन विभाग और यातायात पुलिस सख्त होइ गया है। हाईवे पर अवैध ढंग से खड़ा भारी वाहन और डंपर के खिलाफ अभियान चलावत दर्जन भर वाहन पर चालान कइ देहे हैं। एकरी बाद भैया मौसम के अपडेट आई जाए। मौसम विभाग कहत बा कि बंगाल की खाड़ी से आवत नमी अब पूर्वांचल तक पहुंच चुकी है। अगले 12 से 24 घंटा में अयोध्या मंडल समेत आसपास के जिला में तेज गरज चमक, बिजली और भारी बरखा, एकदम झमझमाए के पानी बरसे के संभावना होई बा। तो लोगन के सावधानी बरते के सलाह दे दीन गया है। भैया सब लोग समझ लें। तो ई रहा आज के प्रमुख अवधी समाचार। हर बड़ी खबर पर हमार नजर बनी बा। नई अपडेट मिलत सबसे पहले हम आपका अवधी तक के माध्यम से सबसे पहले पहुंचाउब और आप बना रहें पूरी तरीके से अवधी समाचार पे। अब हम आपका बेहतरीन लखनऊ को टॉप खबर और देश के टॉप खबर सुनावे के ताईं तैयार ही, आप सब सुनें। अब हम बात करत ही राजधानी लखनऊ और पूरा देश से आई आज सोमवार 29 जून 2026 की सांझ तक के सबसे बड़ी प्रमुख और चर्चित खबर के। सबसे पहले सुनें मुख्य समाचार संक्षेप में, फिर के बाद विस्तार से। तो पहले संक्षेप में जौन प्रमुख खबर है, ओका थोड़ा थोड़ा बतावत ही। जौन हाथरस सत्संग भगदड़ प्रकरण के जांच रही, वो रिपोर्ट मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के आज सौंप दीन गया है। बिजली चेकिंग में अनियमितता के आरोप में लखनऊ में एक जूनियर इंजीनियर निलंबित होइ गया है। शिक्षा मित्र संगठन 30 जून का लखनऊ में मशाल जुलूस निकाले के घोषणा कइ देहे हैं। चारबाग और ऐशबाग रेलवे स्टेशन पर सुरक्षा बढ़ाई गया है। डॉग स्क्वाड संग सघन चेकिंग शुरुआत है। राजधानी में खाद्य मिलावट रोके खातिर मोबाइल जांच लैब शुरू भया है। राम मंदिर चढ़ावा गबन प्रकरण में मुख्य आरोपी 4 दिन का पुलिस रिमांड पे है। एकरी बाद नीट रीटेस्ट के नतीजा 30 जून तक जारी होए के तैयारी होत गा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सेशल्स दौरा पर कई अहम समझौता भा है। एकरी बाद मौसम विभाग 17 राज्यन में भारी बारिश होए के और तेज हवा के अलर्ट जारी किहे बा। वैश्विक तनाव के बीच शेयर बाजार में उतार चढ़ाव का आशंका जताई गई बा। अब खबर भैया विस्तार से है, तो जौन खबर है वो लखनऊ शुरुआत करते ही। हाथरस में सत्संग भगदड़ मामले के विस्तृत जांच रिपोर्ट आज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सौंप दीन गया है। अब रिपोर्ट के आधार पर जिम्मेदार लोगन पर आगे की कार्रवाई होए की संभावना जताई गया है। मलिहाबाद और काकोरी क्षेत्र में बिजली चेकिंग के दौरान अनियमितता और अवैध वसूली के आरोप में लेसा के एक जूनियर इंजीनियर का तत्काल प्रभाव से निलंबित कर दिया गया है। उत्तर प्रदेश प्राथमिक शिक्षक संघ 30 जून का राजधानी लखनऊ में मशाल जुलूस निकाले की घोषणा कर रहे हैं। एकरी बाद संगठन मानदेय और अस्थायी नियमावली के मांग कर रहे हैं। एकरी बाद रेलवे सुरक्षा मजबूत करे खातिर चारबाग और ऐशबाग स्टेशन पे जीआरपी और आरपीएफ डॉग स्क्वाड संग सघन चेकिंग अभियान चलावत है। मिलावट पर रोक लगावे खातिर राजधानी में mobile food testing lab van का हरी झंडी दिखाई गई है, जौन मौके पर दूध, मावा और खाद्य सामग्री के जांच करे। एकरी बाद देश की खबर आई जाए तो अयोध्या राम मंदिर चढ़ावा गबन मामले में मुख्य आरोपी टिन्नू यादव और अविनाश शुक्ला के अदालत 4 दिन का पुलिस रिमांड पे भेज दे है। पुलिस अब बरामदगी और पूछताछ तेज करे वाली बा। नेशनल टेस्टिंग एजेंसी बताइस कि नीट यूजी रीटेस्ट के परिणाम 30 जून तक जारी कर दीन जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपने सेशल्स दौरा के दौरान समुद्री सुरक्षा और सहयोग से जुड़े महत्वपूर्ण समझौता के हैं और हुआं के संसद का संबोधित के। अंतर्राष्ट्रीय स्तर पर होर्मुज जौन जलमरुस्थल मध्य है, जल मध्य जौन बना बा, ओमे तनाव के बाद संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद आपात बैठक कई के वैश्विक हालात पर नजर बनाए। मौसम विभाग देश के 17 राज्यन में अगले 24 घंटा के भीतर भारी बरसात होए का, तेज हवा और गरज चमक के अलर्ट जारी कर रहे हैं। उत्तर प्रदेश भी प्रभावित क्षेत्र में शामिल बा। तो एकरी बाद भैया, बाजार विशेषज्ञ के मानना है कि वैश्विक हालात और कच्चे तेल के कीमत में बढ़ोतरी का असर भारतीय शेयर बाजार पर पड़ सकता है। तो ये खबर आप देखत रहे भैया, सुल्तानपुर जनपद के टॉप खबर। एकरी बाद अयोध्या मंडल के जौन जनपद हैं, ओमे के टॉप खबर आप देखत रहे हैं। एकरी बाद लखनऊ के टॉप खबर और जौन देश के टॉप खबर रही, ओका सबका हम आप सबको बतावत रहे। ऐसे लगातार आप अवधी समाचार से जुड़ा रहें। ई आज लखनऊ और देश दुनिया के जौन प्रमुख अवधी समाचार, हर बड़ी खबर पर हमार नजर बनी रही। नई अपडेट मिलत सबसे पहले आप सब तक पहुंचावा जाए अवधी समाचार के माध्यम से। आप सब अवधी समाचार देखें। एक बार हम फिर आप सबका बताओ कि हमारा जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर है, 8:30 बजे कार्यक्रम होए वाला बा। बहुत बेहतरीन चर्चित शो है, ओमे सब आप सब जुड़े। मुद्दा पे चर्चा होत है, जौन आज टीआरपी के तहत लगभग चार खबर पे बहुत अच्छी जबरदस्त चर्चा चलती बा। तो जौन टीआरपी है, वही के तहत से चार खबरन पे विशेष चर्चा हुई, लेकिन आज जौन मुद्दा रहे, वह मुद्दा पे हम अपने दर्शकन से चाहब कि जरूर खुल के ओह पे चर्चा करें, अपन बात रखें, बतावें और जौन मुद्दा रहा है, ओह पे चर्चा करें। तो ये बेहतरीन शो अवधी समाचार आप सबकी ताई लगातार चलत बा। हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। हम चाहब कि आप सब ज्यादा से ज्यादा ये है अवधी समाचार का शेयर करें और पूछता है सुल्तानपुर को ज्यादा से ज्यादा शेयर करें। और जब ये कार्यक्रम चलत रहा है, वह कार्यक्रम में जरूर आप सब जुड़ें, जुड़ के मुद्दा पर चर्चा करें, आपन कमेंट बॉक्स में लिखें और उ जौन कुछ लिखी हैं, उ समाचार में वह मुद्दा के दौरान जौन चर्चा चलत रहे, ओमे सब में शामिल कीन जाए। तो एक बार हम फिर आप सबको बताए दी कि सुल्तानपुर की जितनी टॉप खबर रही, आप सबको बताए, अयोध्या की जितनी टॉप खबर रही, ओका बताए। एकरी बाद जौन देश के चर्चित खबर रही, लखनऊ को जौन टॉप खबर रही, ओका सबका लेके आए, आप सबको बताए। तो ई लगातार खबर चलती बा, आप सबके सहयोग लगातार बना बा। ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। ये आपके अवधी समाचार रहा, हम आपको बतावे ले हो कपिल देव शुक्ल। 8:30 बजे हमारा एक चर्चित शो पूछता है सुल्तानपुर केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर शुरुआत हुए, 10 सेकंड बाद अवधी तक पे चालू हुए और यह टाइम पे हम अवधी तक के माध्यम से लाइव ही, 10 सेकंड बाद केडी न्यूज के डिजिटल पे आप सब देख सकत है लाइव। तो लेकिन यह टाइम पे अभी हम अवधी तक पे लाइव है। तो ये आप सब देखत रहे हैं। एक बार हम थोड़ी सी जौन जानकारी है अयोध्या वाला, ओका बताई दी कि अयोध्या के जौन बा राम मंदिर चढ़ावा और आभूषण गबन प्रकरण में जौन नया मोड़ आए बा, उ आज चर्चा के विषय बनी है। ओका हम बताए हैं कि मुख्य आरोपी टिन्नू यादव और अविनाश शुक्ला का अदालत 4 दिन का पुलिस रिमांड में भेजे बा। अब जब उनसे पूछताछ होए तो सारी निकल के आए, इसे जानकारी तो और कुछ आए बा, वह कार्यक्रम में बतावा जाए, जौन कार्यक्रम आवे वाला है, पूछता है सुल्तानपुर। तो अब हम चाहब कि आप सब वह कार्यक्रम में जरूर पहुंचें, वहीं से देखें, वहीं से लाइक करें, कमेंट करें और मुद्दा पे जरूर आप सब आपन बात रखें। तो ई लगातार अवधी समाचार चलत रहा है, आप लगातार अवधी समाचार देखत हैं। 8:30 बजे की तैयारी चले वाली बा। अब हम 8:30 बजे अपने पूछता है सुल्तानपुर के माध्यम से एक बेहतरीन शो लेके आउब और चाहब कि आप सब वह शो मा आपन जौन राय होए, वह मुद्दा पे, अपने क्षेत्र के जौन समस्या होए, जरूर आप भेजें, वो पे खुल के चर्चा होए और पूरी बात रखी जाए। कई मेहमान शामिल होत हैं, मेहमान के बीच मा चर्चा होत है। तो जौन मेहमान शामिल होत, केहू दिल्ली से शामिल होत है, केहू बहराइच से शामिल होत है, तो केहू, मतलब, हर जगह से आदमी शामिल होत, तो कुछ नेता ओमे आई जात हैं, शामिल होत हैं कुछ, और ज्यादा से ज्यादा आम जनता एमे जुड़त हैं और आपन बात रखत हैं। तो ई आपके सामने अवधी समाचार चलत बा। अब यह अवधी समाचार का हम भैया समापन करबे। 8:30 बजे हमारा जौन चर्चित शो है, ओके शुरुआत करे का है। तो आप सबसे लेब विदा, क्योंकि 8:30 बजे कार्यक्रम है, वो पे हमें बहुत बेहतरीन शो का तैयारी करे का, तो वो कुछ लिखा पढ़ी है, कुछ न कुछ तथ्य लेके बैठे का है। तो आज आप सबसे विदा लेबे, कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। तब तक के ताई हमका आज समापन करे के आप सबसे रिक्वेस्ट करबे और साथ में ई कहब कि ज्यादा से ज्यादा आप ई का हमारे अवधी समाचार शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। अपने कार्यक्रम के समापन करबे, आप सबसे लेब विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।